हो तो है, कोई छेड़ी है? अरे यार, एक जने यहाँ जबरदस्ती पैसा देहेन, लइ चला गए न कहीं। अरे, कितने के बेचे है? अरे, 3500 रुपये देहे यहाँ, ले देखा तो। 3500? हाँ। चल ले, चला। ये तो 2500 है बस। 2500 है? हाँ, 1000 कम है। हो बिन खासी बिन बोकरी मोर काम कैसे चली? एक खसी चाहिए बकरा ईद के। पोरबहिन काकी, ए पोरबहिन काकी, पोरबहिन काकी नाहीं न का भौजी? नाही, यहाँ तो नाही, केथा बिना उनका पूछत हा? अरे पूछत ही, बोकरी खसी यहाँ बिचाऊ एक्कौ? हाँ, तो बोकरी खसी हमार आ, हमसे पूछा ना, उनका का करे पूछत हा फिर? अरे भौजी, काहे गुस्सात है, पूछ लेन का, कुछ हम जुलुम कइ दीन का? जुलुम कइन देत हा, चरावत खावत हम ही, वही बेच देही हमार बकरी। अरे मतलब हम उनका आवत जात जानत ही, अब तुहुक जानत ही, मतलब अब मलकिन ही, पूछ लीन उनसे। चला ठीक है। बोकरिये कहाँ है? वही बांधे ही। चला दिखाई दे, देख ली। चला। ये आई बेचइ के है। खसी है ना? हाँ। अच्छा, छुआ तो जिन जब तक दाम ओम न होइ जाए, बताइ देत ही हम। अरे भौजी, इतना गरमात का जाना, माँ हरवा छुई मुई के पेड़ होइ गया है, छू के मन बटुल जाए। छुई मुई होइन गया, अब बाढ़े ओका छुई ले, हाँ? नहीं देखो ना, ऊँट होइ जाए ना बाढ़ के। ऊँट नहीं, सब होइ जाए, बतावत, जब तक दाम न होइ जा करे, तब तक बकरी हमार को छुआ जिन करा, बताइ देत ही। कितना मांगत है एक? 4000। का भौजी, तुहूँ 4000 मांगत जा, हमहूँ सब जिए दे। जिए देत ही, बतावत, ओमा कितना पउबे तू? 3000 ले दे भौजी, दे दे, ज्यादा किचकिच वाला काम जिन करा सवेरे के पहर। 3000 में पटे ओटे ना, समझा कि नाही? पटिया। नाही, हमका पटे के नाही बा। 4000 रुपया दे, लइ जाओ, ओका छोए, ओका लइके जाए अब तुहिन। का, वह पूछिन छोए है, तनिक तो कहत यह छोए ले है, यहाँ जाना। अरे, इतना दिन से जियाए चराए ही, कुछ तो सोचा समझा, 4000 तो दइ दे। का निकले है मैं बतावत है। का तू निकलवइया है? हाँ, ले, 3000 ले, बकायदे दाहिने हाथ से। देखा, एक, गिना 500 नोट, दुई, तीन, चार, पाँच, छः। हाँ, ले, वही 3000। हम 3000 ना लेबे, 1000 और दे हमका। का भौजी, किरकिर करू, दे दू ना, सुबह मोहनी टाइम में ज्यादा दिन करा। अच्छा, 3.5 तो कइ दे। भौजी, देखा करा, हमहू सबका जान दिया, कुछ पछाए ना है मैं। अच्छा, जा, तुम बेचबे ना करब, जा। बहुत महंगा खरीदवइया ऐसे। भौजी, हमका अपन देवर समझ के दे दे। नहीं, जरूरी ना है बा, हम बेचबे ना करब 3000 का ना। ले, देखा, दहिने है, नो, देखा, देखा, देख, गांधी जी कैसे हंसत हैं, देखा, ले। हाँ, हंसत हम देखत हई, हम 3000 रुपया ना लेब, लइके जा। का भौजी, तुहूँ सुबेरे के बाहर मारू, मूड खराब कर दू। हाँ, लइके जा तू, हमका बेचे के ना बा, जा। उ बेचाऊ है वाला? नाही, एको ना बेचब। का उही साथ एक उहा बाटे, उहो 4000 के आ। अरे ले, एक, दो, तीन, चार। सब ले ले, दे दे हमका सब। ना दे। ले, ले जा, खोल ले। फेंकत यह काहे हो? कवन गट्ठी दे है? अरे ना, बहुत लड़त ही, इतना गट्ठी ना दे रही। ए, ए, कहाँ वो खोलत हा तू? अरे भौजी, दूनों के बात भाई, कहू का वजह, उधर साथे बिचा हुआ है। हमका पागल समझे है का तू? अब एका हम तोहरे घर थोड़ी रहते, जाने पागल ये का हुआ है? अरे हम एक बकरी 4000 के दे, दुइनो ना दे ही। का भौजी, 5000 रुपया दे, दूनों का काट दिया का एक बकरी के। तू 4000 दे या 5000 दे, ना ले आपन रुपया मा बकरी दे। ले पकड़ा। अरे भौजी, देवर समझ ले हमका आपन। अरे देवर समझ लिए त का हुआ, बताओ तो हमरे मालिक बिगड़ी, हम ना जानित। ले आपन पैसा लेके जा। पैसा पाया भौजी, ले जा, पुल्ली सुल्ली नथुनी सनी बनवावा, का मतलब है? नाहीं, रहाई दे तू। ले हमका नथुनी हम बनवाए ले, बाद में बेच लेब तो। पैसा आपन पकड़ा। रखो भौजी, पैसा का रखा? तो ये एक खिलाई जा फिर। दूनो के बात भाई है भौजी, मूड ना खराब करा हमार। हम दूनो देब ओब ना, एक खिलाई जा, खोत लई जा बस। जब तोसी कहे भौजी, वो बिचा हुआ कहू, हाँ, अब वो खोलत है, कहत जिया का जी, ये कह जी। अरे, तो का 4000 में तोका दूनो दइ देब का, बताओ? तो 8000 रुपया लाओ, दूनो लइ जा। अरे, कुछ मालो हमें निकरे के चाहिए, हमका भी ना। माल बहुत निकरे, तनिक ना निकरे। अरे भौजी, रखा है वो दे, पकड़ा, रखा, तू जिन पकड़ा, लावा दे। नाहीं, फिर ओका जिन खोला, कहते छोड़ दे। ले, पैसवा पे पकड़ा तू। भौजी, तू समझे करे का कथी, अब देखत यह है, हमें माल का है। तू काहे बिना बार बार हमार बकरिया छुई लेता भाई? अरे, ठोंकता तो है तू तो यार, भौजी, ऐसे कहत यह है। अरे, जब एक दाईं मना कइ दिन, का जरूरी है सब लोग छुई लिया तू? चला ठीक है, लइ जा, का होती कुछ बनवावा जो सोना चांदी, कुछ समझा करा। हाँ, तो समझा करा, एक ही लेके जा, फिर ना बनवाए ले सोना चांदी। मतलब माँ तो है ना पटे हैं? हाँ, ना पटे, ले आपन लेके जा तू, हमका ना चाहिए तोहार पैसा। ए, पट गया ये। पैसा ला चला जा, जौन पान खा के थूक मारता है ना, अभी हमरे मालिक अइहैं डंडा लेके खदेरिहैं तो कहियो जान ले हा। मालिक जहाँ देखाऊ नोट खुश हो जइहैं, समझू? हाँ, खुश हो जइहैं। 8000 का बकरी 4000 में बेचब, खुश हो जइहैं। हमरो डंडा परे अबहीं। का भौजी, अरे हमारा सब मुँह देखा, कैसे ना देखा, एकदम तोहरे देवर खान मुँह देख ले भौजी। देखा तई बड़ा नीक मुँह बा, ले पकड़ तू अपन पैसो बताई हम। दे ले बकरी, हमारे सारे जवसी है, देखा चबा दिया। अरे भौजी रखा ले का? पकड़ा भाई, हमसे तोसी पटे ना, लग जाए पे तू। अच्छा ले ए भौजी, काहे गुस्सात यहाँ? पकड़ा का बताए, पकड़ा। हाँ ले, 20 रुपया लगा दे, लग चुर्री खिया दू। हाँ। पागल अहा का तू? ले, 20 रुपया चुर्री खिया दू गदेला के, भौजी समझा करा। नाहीं, तू रहा दे, हमका गदेला, माँ गदेला चुर्री ना खातेन। तू अपन पैसा ला, लेके जा हियाँ से बस तू अब। अच्छा ला, 10 रुपया का कुछ ले लू, अउ का दे तोका भौजी, समझा करा। का भाई, 10-20, 10-20 करे, 4000 रुपया सौ सौ हजार अगर दूनो लइ जाए के है तो। ए, तो 4000 मांगत यह का खवाए, यह कोखा देखत यह घुसुर गया है एक। कहाँ घुसुरा बा? दूनो कहती निकरा बा, घुसुरा है बतावत है तू। अरे, वो पेट निकला, जौन खवाए है, वो निकला है। अच्छा, ले, जब कहते ना पटत लग जा ना, काहे बिना झगड़वे करता है तू? का भौजी, किचकिच वाला काम के, ले, का कहते, नून नमक बिना 10 रुपया वो रखा, मांगा। पर सही है अब। ऐसा कर, तू अपने पैसो ले ला, अंते कतहूँ ले ला ना, बेचबे ना करब। ना ले पकड़ा। दे, जबरदस्ती नाहीं ना। हाँ, जबरदस्ती नाहीं ना, जा लइके। चलिए है, ये रह के झुरा के आटा हो गया तो सही हो गया वो। तू सरापत जिन हमरे बकरी के, बताए देत ही। हम सरापत ही? हाँ, राठा होए दे तू, लेकिन तोहरे हाथे ना बेचब। जिन बेचा। लग जाए अब हियाँ से, भागा तू। फिर छुआ तहा। अरे देख लेत ही कुछ और है ना अंदर एकरे। नाहीं जिन देखा, तू अपना रास्ता नापत बताई। कान कहाँ चला आई हैं। अरे भौजी देखो, दे देबे तोहरे दुआरे नहीं, अबे पैसा हमरे हाथन में है। तू जाता चला जा चुप मार के, ढेर के बकतही ना करे। अरे भौजी पूछे तो मालिक पूछ ले, बता दे मेहंदी डार्लिंग आए यहाँ छेड़ी खरीदे। चला जा ना तो नमुआ सुन उनका एलर्जी होइ जाए, यहाँ तोका खदेर के मरिहे जान ले है। जा तही का हुआ न देबू तो। असो भैया वर्मा जी, वर्मा जी। का बा बतावा? अरे, खसिया बिकाऊ है? बेचवाइए तो वही है एक ही। छुआ जिन अबे, छुआ जिन। अरे यार, तू तो ऐसे बोला था, छुआ जिन जाना हुआ, गायब हो जेब छुई देब तो। गायब ना, मान ले रेट ना पटा पता है तो। कितना मांगत है? तोहरे बस के नाही है, वैसे ले लेबे। अरे यार, रेट बताओ भैया, कितना मांगत है, बताओ बे पहले। एका हम तो 6000 मांगत है। हाँ यार, 6000 मांगत है तू यार, बोकड़ी देता है कि जीव देता हमका तू? का भाव देगा था पहले? का भाव है बता, बता है मैं। ले तो ले भाई, नहीं जा। छुआ जिन कहते ही ना, वो दाबा जिन ओका। तो यार, यही जाना का थी, पावर बटन हो गया है, कहा था दाबा जिन। तोरे सब छुए हड्डाई जात है। हड्डा नहीं का, बस टिड्डाई जात है। ले तो ले ना जा। 4000 देब। जब हम आज मटेरियल खरीदे कम करत है पैसे, तब तो 500 में देत है यार। आया है 4000 दे। ले यार, 4000 इतना का करता है यार? ना है। अरे ले यार भाई, तू यार भाई भाई के नाता मारत है। ए, हम रहो। का जबरदस्ती लेबे यार, न देब तो? तीन, चार, पाँच, छः, सात, आठ पंचे 40। ले। नाहीं चाही ना यार, बताओ तो, 6000 हम खाली ना देब। का यार नखरात हा भाई तू यार? लेत हो ले ना जा, हम पकड़ब ना यार, ले एक बार फंसाए देते ऐसे। अरे ले यार भाई, अच्छा ले, 20 और ले तू यार, किच किच करता ले। का 20 का बटे ये? अरे ले अपन खाया पिया। पूर पारे में 2000 और दे। अरे यार, हमहू सब जिए दे। ए, जीते ना का, तोका मारत ही का? ले, पकड़, पकड़ ना भैया। है। अरे यार, तू ले। का हो यार, जबरदस्ती करते जब न लेब तो। यार भैया, जितना मांगा था उतने का ना नहीं। तो ओकर ले खोल ले, नहीं जा, रास्ता नापा। ले, पकड़ बे, पे। ना है, तू जा, हियाँ से निकल ले। अच्छा ले यार, तू यार नौटंकी करता है यार। छह से खाली हम देब ना। छह ना यार, ले 500 ले भैया, अब ज्यादा सीजन करा। ना है, जा हियाँ से। न देबे फिर? ना देबे यार मेहदी डार्लिंग, तू जा, परेशान हमका जिन करा ज्यादा। अरे यार, कम ना देते भैया, सही यार रेट है यार। ना है, छह देबे तो देब, लई जा, ओसी कम ना है। अरे ले यार, 500 कड़क नोट ये एकदम जान ले, अगर बाजे एकदम कड़कड़ाई के ले। अरे ऐसे हम जो आइत खरीदे, भैया 10 छोड़ दे, 20 छोड़ दे, छोड़त है एक। तब दुनिया के बहाना बताऊ है। ना देबे, ठीक है, जिन दे, चलता ही भाई, और का। जा, बहुत जने ही हैं। चल ले, चला, चल ले, चल ले। बदरी भाई, बस चल ले, जल्दी जल्दी ना रवा बे। हाँ, कहाँ हमू जाता है? चर्चा नहीं, चलो ऐसे। दुई, चल ले, चल, तीन, चल। चार, पाँच। चला, का लखत हा? हाँ, ले। का? पढ़। अरे यार भैया यार, कुछ दाम और कम करे कि पैसा दे देता है। कवन दाम कम? अब दे दिन चिल्लाई जाते खसी यार कि बकरा ईद त्योहार आया है। बकरा ईद त्योहार आटे? हाँ। यार जबरदस्ती ले लेबे तू। ए जबरदस्ती का यार, पैसा दिन कौन हमार जबरदस्ती है? ना बात विवाद कुछ बढ़ावे ना भाई, पैसा दे दे डायरेक्ट I के। अरे यार, कितना मांगत है? तीन मांगत है, 3.5 दे, देख ले, गिन ले। एक, दो, तीन, चार, पाँच। पाँच। हाँ, तो सात पचे? 35। तो? ये लोग गलत करता है, पहले दाम कम कीन जात ना। गलत का बतावत है? चल। घरहू वाले वैसे ना जौन भेज दी हैं, जा चरत यह ले ले। चल ले, चला, चला, चला। लाग तो बड़ी मया, का बताई अब। घरे वाले हमरे वैसे ना है सब। होता है कोई छेड़िया। अरे यार, एक जने आन जबरदस्ती पैसा देन लग चला गए न कहीं। अरे कितने के बेचे है? अरे 35 रुपये दे यहाँ, ले देखा तो। 3500? हाँ। चल ले, चला। ये तो 2500 है बस। 2500 है? हाँ, 1000 कम है। यार, हम तो 10 हजार चूतिया बने रही, काम का लागत है। वैसे है भाई, यहाँ बिना जाने समझे बेच देबे। बटोर के देहन, वैसे धइ लीन हम। है ना, ले। ए, तेरी क्या बताई हम। देखे में कैसे रहा? अरे, काला काला रहन है, फेंटा बांधे रहन है। हमका लागत मेहंदी डार्लिंग है नो नहीं फिर। अच्छा, हो सकत होए। हाँ, अब मनबो न करे। अच्छा, ई बताओ, गौना में कतौ गा हाँ बे? अब हमका का पता कहाँ गा, आए रहे ना हमरे लगे। ई गड़बड़ कई गा, देखा मिले तो बताइए भाई। चलते ही भाई हमहू। वैसे यार, अच्छा चूतिया बनाइस। चल ले, आज धोखा धोखा है, चला, चल ले। बैठी रहू चुप मारे, बताइ देत ही। छटपटाऊ जिन ज्यादा।